तेरी जात का बैदा मारू, कमीने कुत्ते सारे, ला सारे, ला सारे, ला। अरे भैया, हमको छोड़ दे भैया, छोड़ दे। अरे राम हो, अरे राम हो, अब ना आपको बहुत छुहारा बेचाई। तेरी ऐसी की तैसी सारे, हमरे गाँव के बहन बिटिया के अकेल पाए के सारे छुहारा बेचत है, नंबर मांगत है, रहिया तहार नंबर हम कुल निकाल लेब साले कुत्ते। छुहारा ले ला, छुहारा, ताजा ताजा, मीठा मीठा, गोल गोल, एकदम मीठा, लंबा छुहारा। ए, कमजोरी भगाइला, कमजोरी। अपनउ खा, मेहररुओ खियावा, आ भौजी खियावा, भौजाई खियावा, देवरउ खियावा। ए, छुहारा लेला, छुहारा, ताजा ताजा, मीठा मीठा, गोल गोल, लंबा लंबा। ए, खून बढ़ाइला, खून, ताजा छुहारा। ए, आपके कस्बे में, आपके मोहल्ले में आ गया है छुहारा वाला। ए भैया, छुहारा लेला, छुहारा। काहे भैया छुहारा वाले? अरे छुहारा कैसे देहा? अरे हे भैया, पहिले खाए के टेस्ट कइ ले, एकरे बाद लेहा। आ दाम जिन पूछा, दाम जवन चाहबे उहे लगाए देब, सबसे सस्ता, आ एकदम अच्छा छुहारा। हाँ यार, तहार छुहारा तो बड़ा एकदम ताजा ताजा मीठा मीठा लागत बा। ए भैया, लेके पहिले खाए के टेस्ट कइ ला, एकरे बाद लेहा भैया। बोहनी के पहर है भैया, तू हमार पहिला ग्राहक है, पहिले खाए के देखा। एक बात तो है, तहार छुहारा बहुत मीठ बा भैया, खाए के हम देख ले। एक काम करा भैया, 2 किलो छुहारा हमका दे द्या। ठीक है भैया, 2 किलो ले ल्या। ल्या भैया छुहारा 2 किलो। ठीक है भैया, रोज आवा क्या? अरे रोज आउब, रोज आउब छुहारा लेके भैया हो। अबे तोरे गौना में बेचत ही, अब आगे चलत ही। अब चली जना, बोहनी होइ गया, अब तो बोहनी होबे करे। चली गाँव में। ए छुहारा लैला, छुहारा लंबा लंबा गोल गोल, ताजा ताजा मीठा मीठा छुहारा। मेरा चैन वैन सब उजड़ा, जालिम नजर हटा ले, बर्बाद हो रहे हैं जी ये अपने शहर वाले। हाँ, मेरी अंगड़ाई ना टूटे तू आजा, मेरी अंगड़ाई ना टूटे तू आजा। कजरा रे, कजरा रे, कजरा रे, मेरे कारे कारे नैना, ओ कजरा रे, कजरा रे, मेरे कारे कारे नैना। मान गए, मान गए दुलहिन, तोसे नीक केहू नाय गाय पावत। बहुत बढ़िया दुलहिन, ऐसने हमका दुइ चार कजरी सुनाई देवा करा, त हमार दिल खुश होइ जात बिटिया। यही नाते आपन घर छोड़ के ना तोरे हियाँ आई थे, अरज के हमारे के पतोह वहिन गाना सुनाई देइहैं त हमार जिउरा आन होइ जात है। वैसे सही बात दादी कहती है, हे मोटका दीदी, तू बहुत बढ़िया गाना गावा थू। अरे ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा में गावा करा तब तो ठीक रहे, तब तो पैसा मिले। ए ललकी, अबे तोका पता नाई ना, हम जब पढ़त रहे स्कूल में ना, त ऑर्केस्ट्रा होत रहा स्कूल में, त गाना हम गावत रहे। अबे तो कहाँ पे इतना नीक गावत हो हमार मोटका दीदी? आई है बिटिया, एक आध गाना रच के और सुनाई दे तू, तो हम चली जाए जौन बा एकदम खुश होई के। ठीक है अम्मा, सुना। बुढ़िया मलाई चाटे, बुढ़वा चाटे लपसी। बुढ़िया मलाई चाटे, बुढ़वा चाटे लपसी। केहू से न काम बा पतोहिया पिए पेपसी। केहू से न काम बा पतोहिया पिए पेपसी। बुढ़वा मलाई चाटे, बुढ़िया चाटे लपसी। बुढ़वा गोड़ ताड़ी बैठे, बुढ़िया मोड़ ताड़ी। वाह बिटिया वाह, बहुत बढ़िया पचरा रहा, बहुत बढ़िया। ठीक है बिटिया, बहुत बढ़िया, ऐसने हमको सुनाई देवा करा गाना, तो बहुत खुश हो जाए बिटिया। अब बुढ़ाई जाए, तू सब न सेवा करबू त के करे बिटिया? अरे अम्मा सुनाई देब, घबरा जिन अम्मा, कुल सेवा कइ देबे। हमरे रात भर अच्छो टेंशन जिन लू। ए छुहारा लैला छुहारा, लंबा लंबा मोटा मोटा ताजा ताजा रसीला। ए वह देखा छुहारा वाले आई गए। ए काकी, तू छुहारा लैला, बुढ़ाई जाए तोहरे कमजोरी है, कमजोरी दूर हो जाए। हाँ मोटका दीदी सही कहा तू, हमहू लेब छुहारवा, जना आई गवा दुआरवा। ए काकी, ए अम्मा, ए भौजी, छुहारा लेला छुहारा, ताजा ताजा, मीठा मीठा, गोल गोल, लंबा लंबा, एकदम मीठा है। खाए लेबू, कमजोरी दूर होइ जाए, खून बढ़ाए, ताकत बढ़ाए, भूख बढ़ाए। ए छुहारा ले ले जा छुहारा। अरे ए भैया छुहारा वाले, का चिल्लात हा? अरे उतार के रखा छुहरवा तहार, देखी नीक है खराब है, तबे त लेब। अरे अम्मा, छुहारा एकदम मीठा है, रच्चौ खराब नाई ना। पहिले खाए के टेस्ट कइ ले, तबे लुहू छुहारा हमार। अगर खाए में खराब लागे तो पैसा वापस। ए, तब तो ठीक है, ठीक है, ले आओ, पहले चीख ले हम सब। या देखा अम्मा हमार छुहारा, देखत हउ कितना लाल टेस्ट भा बाटे, एकदम ताजा ये भाई तोड़ के ले आवत ही। खराब माल एक्कौ ना, एकदम खाए लेबू ना तो कुल कमजोरी दूर होइ जाए, बुढ़ाई दाएं जवान होइ जाबू हे अम्मा, आ जीबू 100 साल तक। देखे में तो ठीक लागत है तोहार छुअरवा, लेकिन जब खाए में ठीक लागे तब तो हम लेबै। अम्मा, देर जिन करा, पहले खाए के टेस्ट कर ले ला। नम नम नम। अरे भैया, छुहरवा तो बहुत मीठ बाटे। वाह, खाए में तो गजब नीक लागत बाटे। अरे अम्मा, बहुत टेस्टी है छुहारा, बहुत ताकत से भरपूर। एक हफ्ता में कुल खून कमी दूर कइ दे, बुढ़ापा मनई के जवान कइ दे, जवान मनई के घोड़ा के नाईं दौड़ाए। बहुत अच्छा छुहारा है, डुप्लीकेट ना होई, ओरिजिनल है, ओरिजिनल। अरे ए मोटकी, ए ललकी, तहूँ खाई देख रे, बहुत मीठ बा। ले आओ भैया, एक एक दुइ ठो हमहू सब खाई। ले ए भौजी, ले तू सब खात जा, पहले टेस्ट करत जा। नम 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 नम। अरे वाह, ई तो बहुत मीठ बा। ए ललकी, खाए के देख रे, बहुत मीठ बा। नम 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 नम। ए हाँ, मोटका जीजी, बहुत मीठ बा ई। नम नम नम। तो बतावा जा, कितना कितना ले जाबू, कितना तौली छुहारा, कितना देई? अरे भैया, छुहारा तहार निके बाटे, लेकिन कैसे देत है, कितने में देत है? ए अम्मा, पैसा के चिंता जिन करा, पैसा के चिंता तो रच्चौ जिन करा, जवन कहबू दाम लगाए दे, बढ़िया रेट लगाए देबई। अरे तबो तो बतौबा। अहे अम्मा, ज्यादा ना है, 50 रुपया किलो, 50 रुपया किलो है अम्मा, इतना सस्ता केहू बेचे ना। ठीक है भैया, 5 किलो हमरो तौल देहा। काहे ना है भाभी, काहे ना है, जरूर 5 किलो तौल देबई। तो ठीक है, 2 किलो भैया हमरो तौल देहा। अरे मोटका भाभी, तोहरे बगलिया जौन बैठी है ललका, वो कितना छुहरवा लेइहैं? ए भैया, 3 किलो हमरो लेब, 3 किलो हमरो तौल दे। ठीक है, ठीक है, बूढ़ा अम्मा का 2 किलो, मोटका जीजी का 5 किलो और ललका का 3 किलो, ठीक है। ले अम्मा, पहले तहार 2 किलो। का मोटका भौजी, तहार 5 किलो। लावा भैया, लावा। ले हो ललका भौजी, तहार 3 किलो। देखा भैया, हफ्ता हफ्ता में आवत रहवा करा, तो हम सब तहार छुहारा खरीद लेबे। वैसे बुढ़ाई जाए भैया, हमरे बहुत कमजोरी होइ गई बा, हमका बहुत जरूरी बाटे भाई। हे अम्मा, तू रच्चो चिंता जिन करा, हम हर हफ्ता आउब, छुहारा तोरे घरे पहुँचाए जावा करबे। ठीक है भैया, ठीक है, हमरे घरे जरूर आवा करा, चाहे केहू घरे जावा करा चाहे ना आए। अम्मा, तू घबरा जिन, तोका छुहारा मिल जाए, पहुँच जाए। का अम्मा, अब चलत ही हम दूसरे के दुआरे। ठीक है भैया, तहार धंधा पानी है, जा बेचा। बहुत नीक काम करत है भैया, बुढ़ाई जाए, ई ताकत वाला सामान बेचत है भैया। हम तो यही कहा, बुढ़ापा के ज्यादा देहा भाई। ठीक है अम्मा, तहार आशीर्वाद अगर रहे ना, तो हमार कुल छुहारा बिचाई जाए, आ धंधा जौन है बढ़िया होत बा। जा बेटवा, हमार आशीर्वाद है, तहार कुल छुहारा बिचाई जाए। तू रच्चो चिंता जिन करा, हम आज तक जेका जेका आशीर्वाद दे दे है ना, वो बहुत आगे चला गए हैं, बहुत पैसा कमात हैं। ठीक है अम्मा, तहार यही आशीर्वाद लग जाए हमरे तो बहुत अच्छा। ए छुहारा लेला छुहारा, ताजा ताजा, मीठा मीठा, लंबा लंबा, गोल गोल। ए लेला छुहारा। चला जाना, छुहारा मिल गवा, अब तो एक टेंशन दूर होइ गवा, हमार कमजोरी दूर होइ जाए, खून कमी दूर होइ जाए। अरे अम्मा, तहार तो कमजोरी दूर होइ जाए तो ठीक है, हमरो ताकत बढ़ावे चाहत है, यही नाते हमहू अम्मा 5 किलो ले। अरे जीजी, हमहू ले ले। हमरे आदमी बहुत दुबला पतला है, जानते हो। आज के दूध में भेज खिया देबे, ओ सही हो जाई। सुने, यही छुहारा खाए आदमी फिर से जवान होइ जात हैं। अरे अम्मा, आदमी ना, तू तो बुढ़ापा हो, देखो खाओ कैसे जवान होइ जात हो। का करब, जवान होइ गए, बस कमजोरिया हमार दूर होइ जाए, पतोह उहे बहुत बा। ए छुहारा लेला छुहारा, ताजा ताजा, मीठा मीठा, गोल गोल, लंबा लंबा। ए छुहारा लेला, कमजोरी भगाइला। एकदम ओरिजिनल माल है, डुप्लीकेट ना हो, एकदम ताजा। अरे भैया, छुहारा वाले, छुहारा कैसे बा? ए दीदी, पहले हमार छुहरवा देख ल्या, आ चीख के देख ल्या, खाए के देख ल्या, आ एकरे बाद छुहारा लू, एकदम मीठा। अगर माल हमार गलत लागे, तो पैसा जिन दू, छुहारा ले लू। छुहरवा देखे में अच्छा लागत बाटे, एकदम लाल लाल पका पका, पता नहीं खाए में मीठा है कि नहीं। ई बदे तो कहत ही दीदी, पहले खाए के देखा। दीदी, लखा जिन, पहले खाए के देखा। छुहारा तो बहुत मीठ बा, बहुत मीठ बा। ओइसे तो भैया अबे हमहू कुंवारा ही, आ लड़की बहुत नीक बा, सुंदर बाटे, आ घर में केहू देखात नाहीं ना। I love you बोल दी क्या? नहीं, चल भाई नंबर मांगब, छुहारा भले चाहे फ्री में देक पड़ जाए। ए भैया, छुहारा तहार बहुत मीठ बा। अब बतावा कितने में देत है, सही रेट भाव लगाओ, बात लेब। ए दीदी, तू जवन कह देबू हम उहे रेट लगाए देबे। तू कै रुपये किलो लेबू, हमका इतना बतावा, पैसा के चिंता रच्चो जिन करो। तू बतावा अपन मोल भाव कै रुपये में देबा? ए दीदी, हमार मोल भाव तो ढेर है, जेका जैसे पाई जाए तो वैसे फूंसित है। दीदी, 50 रुपया, 100 रुपया, 80 रुपया, 70 रुपया, तू कितने में लेबू दीदी? हम भैया 10 रुपया बा, हमें 10 रुपया में ले, 10 रुपया किलो। बस? अरे दीदी, कहबू तो तोहरे लिए हम फ्री में दे देबे। तू काहे घबरात बाटू? पैसा तू आपन रखे रहा, बस तू छुहारा खा बस। ए भैया, तोहरे कहे का मतलब है? अरे, हमारे कहे के मतलब है, तोहरे लगे पैसा नाहीं ना, तो हम दे देत ही। अच्छा, फिर आउब कबहूँ समझ लेब ना। वैसे तू बहुत खूबसूरत हऊ, हम खूबसूरत लड़की से हम पैसा ज्यादा ना लेत। तो फिर कुल दे दे हमका आपन छुहरवा। तू बताओ दीदी, कुल दे देब तो काउ धंधा पानी करबे? हमरो पेट है, अजनते यहू। हाँ, अच्छा, इतना कहत हऊ तो एक बात कही, मनबू? हम तोका कुल छुहारा दे देब, फ्री में दे देबे, पैसो न मांगब। रोज आउब तोका खातिर छुहारा लेके। का बतावा, का? अरे, आपन रच के नंबर उम्बर देबू का? नंबर, मोबाइल तो चलौते होबू, नंबरवा हमका दे जा, छुहरवा तू ले जा, रोज हमसे बात किहे करू। भगवती का तू का हमका समझा? हमका अकेले लेके घर में जाना है, हाँ? हमसे नंबर मांगत है, हाँ? भैया हम बतावत है, ए गाँव वाले गोहर लागे, हमका छेड़त है, ई छुहरवा वाला हमका छेड़त है, भगवती का गोहर लागे, अम्मा काकी। अरे, अरे, हे बहिनी, हे बहिनी, अरे, ई का करती बाटू, हे बहिनी? हे बहिनी, चुप हो जा, चुप हो जा, तोरे गोड़ो गिर जाई, तोरे गोड़ो गिर जाई। अरे, हमका नंबर उम्बर ना चाही। ए बहिनी, छुहारा तू ले जा फ्री में, हमका ना चाही, हमका बख्श दे। कावा रे गोरकी, कावा, का भा? भगवती काटू के लड़की देख के छेड़त है। हम तो तोका नीक समझे रहे हम सब कि छुहारा बेचता मनई बड़ा नीक बा। ई भगवती काटा छिनरैया का, हाँ, दहिजरा के नाती। एका मार भगवती काटे के हथवा गोड़वा तोड़ डार। ए, छिनरा चोर है। ई छुहारा बेचे के चक्कर में लड़की छेड़त बा, मेहरारू छेड़त बा ई। अरे सारे, तेरी जात का बैदा मारू, चोर सारे, तै छेड़त है हमरे गाँव के बहन बिटिया के। अरे भैया, हाथ जोड़त ही, विनती करत ही भैया, ऐसे कौनो बात ना भैया हो, वो झूठ बोलती है भैया हो। झूठ ना बोलत ही चाचा, झूठ ना बोलत ही, बनवारी चाचा, ई भगवती का हमसे नंबर मांगत रहा, हमको छेड़त रहा, कहे नंबर दे दे, छुहारा फ्री में दे देबे। तेरी जात का बैदा मारू, कमीने कुत्ते सारे, ला सारे, ला सारे, ला। अरे भैया, हमको छोड़ दे भैया, छोड़ दे। अरे राम हो, अरे राम हो, अब ना आउब कबहूँ छुहारा बेचाई। तेरी ऐसी की तैसी सारे, हमरे गाँव के बहन बिटिया के अकेल पाए के सारे छुहारा बेचत है, नंबर मांगत है, रहिया तहार नंबर हम कुल निकाल लेब साले कुत्ते। ए भैया, आपो सब देख ले जाई, सार छुहारा बेचत रहा भैया, हमरे गाँव के बहन बिटिया पाए के सार छेड़ देस, नंबर मांगत रहा सार नंबर। ई चोर है चोर। अब कमेंटों में बतावत जाए का सारे का करी, पुलिस बुलाए के जवन है जेल भेजवाई कि हथवा गोड़वा तोड़ दे। भैया, वीडियो को लाइक करा जाए, शेयर करा जाए और ऐसे ही मजेदार वीडियो लेके आवत रहा। तो तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत।